देवर मिलि गएन, कहत हन, "भौजी, दे दे, दे दे।" जब देवे के ने हमार कहि देहस, तो उन्हें लेबै ना करेन, चला गए। काव देवे के बहिनी? अरे, गलत जिन समझा बहिनी, कंबल। ऐसे कहा ना, हम तो सोची कुछ। तो चाहत हन कि हमहू न पुर जाई, दूसरे के मेहरारू देखी तो टिकुली से इन्होंने ही रही ही कि हाँ, उनकर फलाने के में कैसन है और ढिकाने वो कैसन है, हैं? आपन केतनो सजी बजी रही, आपन त कबो ना निहरी। दूसरे के कहीं उनकर मेहरारू ऐसे रहत, उनकर मेहरारू वैसे रहत, न तन नहीं लै लै कुल ठंडी में चिपकी हैं भतार। अरे मोरे राम हो, अत कह दे हैं। आ दुलहिन बलहिन हो, लावा अंदर में घुस के दे दे। लेकिन काव कही, हमरा उ आदत बहुत जाए खराब बाटे। बतावा, लेत देत होइहैं, हम भीतर घुसी जात है, अब्बा उन्हें बेचारन लजाए जइहैं। एक ले ले बहिन। एक ना, दुनू। अरे दुनू का करबू? एके में तू, एक में दुनू जने खुदे हो जाबू। इतना बड़ा कंबल हो, तनी देख ला एक दाएं। अरे देखा था कितना बड़ा ऐसे ओढ़ लेबू एक दाएं ना, ऐसे एकदम दंद। देखा। लेत देत रहा, पता ना चली, तनखो झलकी न। नाहीं बहिनी, अगर हम एक दिन तोरे घरे रह जाब ना, तो हमार भतार ऐसन बाटे ना, दूसरे के सेट कर ले तुरंत। अरे राम हो राम। बतावा, एक तो ठंडी के दिन इतना आई बा, इतना ठंडी परत बाटे है, यही में जो ना बुढ़उआ के मरे के रहा। हैं, भरसाई में जात रहे, चूल्ही भट्ठा में जात रहे ना, नई नई कम्बल तीन चार ठे रहा, दू ठे रजाई रहा है, गद्दा रहा, उहन कुल फेंकाई गया। हैं, गर्मी में मरा होते बहुत करी, देखे कथरी फेंक दे होइत, हैं, एक लुंगी फेंकाई जातई। अपना तो गवाई किहन, दुनिया के ठंडा पाला में गएन, हमार कुल दसौना बछाना भरसाई भट्ठे में नाई के गएन, न का बताई। न नती गाड़ू कहे चला शॉपिंग कइ आई, दू तीन ठे बच्चन हैं, ठंडी लागत बाटई। नहीं, पुआरा भरिला, पुआरा भरला, खोल बनाई के पुआरा भरला, उहे ओढ़ू, अब उहे जौन दिसाऊ, बतावा ऐसे के ओढ़ा था? हैं? और दू तीन ठे कहे सूटर लेला, सूटरवा हमार फेंकाई गया। अब बतावा, एक ठे साल ओढ़ी के और एक ठे साड़ी लपेट के हम पहिरे के रहब, न कान बान्हे है, न कुछ करे, तो ठंडी न लागी? न नदी गड़ू खाली कमाए, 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 कमाए धुमकी लाग रही। खाली इनके सुनाई है ये ना। का बताई, चली, गोहूँ धरे है, ओके बनाई लेई। अब त तनिके भर में कोहरा पानी पड़े लागी। अब ये तो वैसे तो ठंडी के मारी बदन हू, हू, हू करे लागी था। हैं? अब पाते लियावे के बाटे, पाते लिया धरब तब न जौन तापे ऊपर व्यवस्था बनाइब, न तापे व्यवस्था बनाइब, ओहू बिना चार गारी सुनब। इहे 2 महीना के ठंडी बा, इतना कोहरा, इतना कोहरा परत बा, काहे के नहीं जनात बाटे, 12 बजत बा, जैसे लागत। का बताई, एक तो चाहत हन कि हमहू न पुर जाई, दूसरे के मेहरारू देखी तो टिकुली से इन्होंने ही रही ही कि हाँ, उनकर फलाने के में कैसन है और ढिकाने वो कैसन है, हैं? आपन केतनो सजी बजी रही, आपन त कबो ना निहरी। दूसरे के कहीं उनकर मेहरारू ऐसे रहत, उनकर मेहरारू वैसे रहत, न तनिको बोले के, न डोले के, लड़ाई तक नाहीं करत। तोर त हरदम लोलवाई चलत है, त हरदम झगड़वाई त करत ही। तोरे त झगड़वा करे सिवा कुछ आवत है ही नाहीं। जब कुछ लियाई देबा ना त झगड़ा न करब, का तोहार आरती उतारब? ऐसा जौन है, एको फेरियो वाले ना देखात, नाही त शुरू में हल्का हल्का ठंडी रहे, तब कुल फेरी वाले आइ जात रहे कम्मर उम्मर लेके। ऐसा एको फेरी वाला ना देखात है। ये बहिनी, नाम लेते मन हुआ आवत हो का, केकरे घरे रुका हन? ये सब जियो ने, ए बहिनी तनी सुने जा, हे कम्मर वाली। भाग तोरी डाढ़ा लागे। अब 10 मिनट में खुद आई जाई, तब से हम गोहुआ बाई तीन बारवा बनवत रही, आई जाई। अरे हरे ताकत रहत टुकुर टुकुर। अरे लखत है, बनाई ले गोहुआ। लैला हो दीदी बहिनी कंबल, इतना बड़ा गाँव बा जरी जाए, लेकिन कौनो लौकत ना बाटिन। धिनई लै लै कुल ठंडी में चिपकी हइन भतार। अरे मोरे राम हो, अत कह दे हइन। अरे आवा बहिनी, लैला रस्ते के माल सस्ते में। आवा दीदी बहिनी, बहुत सस्ता सस्ता कंबल लाए, एक दाई घुसबू दोबारा निकलबू ना कंबले में से। लैला, लैला, देखा पतरकी भौजी नई नई लेके आए हैं कंबल बेचाए। कश्मीरी कंबल हौ, लैला बहिनी, कहाँ हौ हो? लगा त जरी जाए, कौनो गौवा में लौकत ना हन, कौनो है नाई, का कुल टिपक गयन। चली देखी, एक आध दुआर और देख ले, नाहीं त और कत्तो चली, लगत बोहनियो बट्टा ना होई। सुबेरे सुबेरे काव कही, एकदम जिंदगी नरक बा। सुबेरे सुबेरे दकनी कौने मुँह देख के भरसाइन जात हो निकला रहे कि एकदम एको बिचाबे न करी हम्मे लागत। ऐसे हमार राम हो, गढ़ुआन बैठ तो, हाँ, अच्छी नार आग लागई। काव कही, थक गए इतना लावत लावत, लेकिन कौनो लेहन नाई एक्को कंबल। लगत कुछ शॉपिंग कइ लेहे हन का ठंडी आवे से पहिले? का हो बहिनी, केहू बा घरा में? का बहिनी, यहाँ आवा तनी। बा जा। हम तो कहे दुलहिन बलहिन हो, लावा अंदर में घुस के दइ देई, लेकिन काव कही, हमरा उ आदत बहुत जर जाए खराब बाटे। बतावा, लेत देत होइहैं, हम भीतर घुसी जात है, अब उन्हें बेचारे लजाए जइहैं। जाए दा, चली देखी हाउ मोटको का करे बोलावत हैं, देखी उन लेत हिन कि नाय। सब जने खाली देखाए दे, देखाए दे, खोल के देखाए देत है, लेत ना है, देख देख हट जात है, जैसे लगत हमार नगद है जाए ना बाटे। चली देखी एक आध दुआर और देख ले बिचाई बिचाई, नाय तो लेके चलब सस्ते में कौनो दे देबै। देवर सेवर मिल जाते, लूट लाट के चल देइत, हम काव कहबै करी, चली देखी। तब एक ठो बेटवा पतोहू रहन है, अपना तो चला गन कमाए, और मेहरारू भेज दिन नैहरे। अब ठंडी में हम परेशान होई, वही में गोरू बछरू देखी, वही में बनाई खियाई कि माजी धोई, का का करी। माई से दर्द बुझान नाई कि माई जौन बूढ़ पुरनिया होई गई बाटे, कहाँ कहाँ माई करी। इतना ठंडी में खुदे ओकर इतना ठंडी लागत है। ऑपरेशन है शरीर, तीन तीन चार चार ऑपरेशन बाबा, एक बाल्टी पानी ना उठाई पावत, ले बहराई जात है, गिर जात है। देखा, हिया है ये कमर वाली। अरे पतरकी दुल्हनिया, जैसे लागत सुनता ही ना बहिर भई बा। अरे तनी देहे जा, पैसा न लेबू का, फोकट के दे जाबू? अरे हाँ अम्मा, आवत है, टेंशन मत ला हो, आवत है। अरे तई जल्दी आउ तू रानी मोरे, देखत हौ ठंडी के मारी एकदम सुकुड़ी जात है, कहाई के नाई। आवत है, आवत है, तो जल्दी तनी आवा। अब छिनाई के गोहूं बालू बनाई। आवा, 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 जल्दी आवा, जल्दी, जल्दी, जल्दी आवा, तोप दे। अरे आवा, जल्दी आवा बहिनी, एक नाते देखा गोहूं बनवत रहे, धाई दिखी। अरे बहिनी, एकदम थक ग रहे हो, काव कही, जर जाए कौनो लेहन नाय, दुइ चार ठो देवर मिल गए, कहतन भौजी दे दे, दे दे, जब देवे के ने हमार कही देहस तो उन्हें लेबै ना करेन, चला गए। काव देवे के बहिनी? अरे गलत जिन समझा बहिनी, कंबल। ऐसे कहा ना, हम तो सोची कुछ दे माँ। अरे ठंडी में हम काव देब, उन्हें का मेहर ना है जवन हम देबै। तई खोल के दिखाई देता। अरे देखाई बिदा लाए है, जल्दिया जिन, देखाई बिदा लाए है। रुक जा बहिनी, देखावत है, तनी आराम कर लेबै दा। अरे राम हो राम, कहो बहिनी, तोहर इतना बड़ा अम्मा गाँव बाटे, तब तोहरे गउँवा में कौनो देखात ना है मनइयो नहीं। ना जानतू बहिनी, सब खरीद उरीद के रख लेहे बाटे। हाँ। हाँ। काव कही, देखा अच्छा कंबलवा ठीक बा? ये दिखावा तब ना। देखा बहिन, बहुत बढ़िया कंबल लाए बाटी जानू। हउवे, ई हउवे कश्मीरी कंबल। ऐसन कंबल पूरा यूपी में ना पैबू, ई जान लू, जैसन कंबल हम तोहे दे देबै ना, एक दाई बुढ़ऊ के लेके घुस जाबू, दोबारा निकले के मन ना कही। ई जान ला, इतना नगद कंबल हौ ई। कितने का बहिनी? ज्यादा महंग नाई बाटे, 1200 के। हम एक रेट बताई। अरे बहिनी देखा, सुबेरे सुबेरे टहर बा, पहर बा, तू ही मिली बाटू पहली ग्राहक हौ, और इतना भाव ताव जिन करो कि हम दई ना पाई, ऐसे ले चली जाई। हम एक ताव बतावत हई। हाँ। 800 परे के दुनू दे जा। 800 में दुनू? हाँ। 800 में हम आपन काव कहबै करी, चलो छोड़ा, इतना सस्ता हमार कंबल नाई बाटे। देखा बहिनी, मौत हाँ, देवर, दुई चार ठो देवर मिला रहे, लवंडन, 1200 रुपया देत रहन, तबो हम ना देहे, ओन्ने 2000 लगा रहे तू है। अब जोड़ी पहाड़ी खाऊ जानत है, तोहर जाए वाला अवस्था आइ के बाद लइ ला, सस्ता देत है। ओइसे भी देखा बहिन, अच्छा तू हमार बात सुना, बजारे जाबू कंबल लेबै, कम से कम 100 रुपया तो पेट्रोल पी तोहर गाड़ी में भराइबू। हाँ, हाँ, हाँ। और जीप तो इतना बड़ा तो बटबे करा अरे सरवा। चार हाथ लेती। तब पेटवा कत्तो मनई धाई दे, कुछ ना कुछ खाबे करी, उहो में 200-300 जाई। देखा, एक दाम सुना पहले, एक दाम बोल दे, तोहाँ परत दा, और ना परत जिन दा। हे बहिन, देखा, हमहू, हमरो रोजी रोटी बा, हमरो धंधा बिजनेस बा। अब हमहू खरीदी के उठाई त अपने घरे के फैक्ट्री बा ना हमरे दादा की। चला, अच्छा, एक दाम और 900 और बढ़ा देती, 100 रुपया। 900 में एक कंबल पड़ी बहिन। अब ओकरे दादे देब ना, देखो तो दुनू दे दे ना जा। का करी, सुबेरे सुबेरे पहर बा दे दे का, लेकिन दे देब त हमरे भतरौ एक ना दिगाड़ा कही त कहाँ लगत कौनो देवर ओवर से पटी बाटी ओन्ने फ्री में दे के आई। जाए दे, 900 रुपया सही। एक ले ला बहिन। एक ना, दुनू। अरे दुनू का करबू? एके में तू, एक में दुनू जने खुदे हो जाबू। इतना बड़ा कंबल हो, तनी देख ला एक दाएं। अरे देखा था कितना बड़ा ऐसे ओढ़ लेबू एक दाएं ना, ऐसे एकदम दंद। देखा। लेत देत रहा, पता ना चली, तनखो झलकी न। एक दाम बोले, ये इतने दाम में देखा सबेरे टाइम बोने, कई दुआरे जाबू, कई दुआरे ना ठोकर खाबू। अच्छा, जब इतना कहत हऊ बहिन, तो ले ला, एके है ले ला, और एके रहा दे, एके जानत हऊ। नाही, नाही, दुनू। दुनू लेबू? हाँ, दुनू। ला, तब दुनू ले ला बहिन, हाँ। पैसा दे दा। और का देत है? हमहू देखा सुबेरे सुबेरे बोहनी बट्टा हो जाए दा, कैसो बेचान। हला बहिन। चला बहिन। हाँ। जाना तहार अथुआ लग गए, जाना बिचाई गए हमार। और देख ला बहिन, जैसन कंबल हम तोहे दे जात है ना, चार जने पूछिहैं और चार जने तोसे कहिहैं कि हमहू कैसे कंबलवा देवाई दे। ऐसे हमरा अँखिया सोथा देखात बा का? चश्मा ना लगवाऊ तू? चश्मा नहीं, बड़ा पियर उयर देखात दरे दरे। पीला ना है, गुलाब के फूल बाटे, जवन अदमियन प्रपोज ना करते, पोज पोज जवन देत हन गुलाब ले लेके, प्यार में जब देत हन, लव करत हन। अच्छा, तब। जवन ऐसे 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 जवन मनई कहाला? हाँ, हाँ, का वही। बोलत है? चुम्मा? अरे। उनके कहा ई नदी गाड़ी तनिको टेंशन ना बा, खाली चखे होवाई फेंक देहन बस अपना में तक। अरे कौन जबरदस्ती दीदी हो आए रहे, तू लेत रहू तो देत रहे, तो अरे घसर ना घुसर होई छोटका, गए। हमार कहे मतलब ई बा, अब बार दे सुलगाई दे, अपने लड़के के चखे ही लेके बैठा। अब उन मेहरारू थोड़ो न हन चले, अब चूल्हे में तपनी बारे, अथुआ अरे बारे, चूल्हे में मेहरारू ना तो दुआरे कौड़ा सौड़ा ना बार सकते हैं। चुप रहा, मरद आज के डेट में कुछ ना करते हैं। हे दीदी हो, हम जात है ना नैहरे। अरे का करे नैहरे जात हऊ ठंडी देखा, नैहरे जात है, हमरे भौजी के बेटवा के बर्थडे हउए ना, जात है तब अब बुआ है केतनो ना हक पद मिली, फिर एकरे बाद देबै। हाँ, जा ले, हाँ, कपड़ा लत्ता ले जाबे। अब केतनो ना बुआ है, आशा लगाए होई, हमार बुआ आई, बुआ आई, एक हम अकेले है अपने माई बाप के, जनते हऊ। ठंडी पाला में रहा तो जाए के, दूसरे दाईं चली जाऊ ना बाद में, कौनो जरूरी ठंडी पाला में जाए के? अरे चुप रहा दीदी, ठंडी पाला बा त का करी बतावा, नैहरे ना जाई। अब जाबे 2 दिन 3 दिन रहब, एक आध हफ्ता में आई। का कहू, 2-3 दिन रहबू? और का ना, का एक दिन बिदा जाते?